ई सरकार से ना हमें एक्कै शिकायत बाटे, अपना तो लॉकडाउन लगाए देहन, और मनइन के का, आई आई खाली पसरे पसरे टीवी देखी, मोबाइल चलइहीं, फरमइहीं, ई बनवा, ऊ बनवा, पकौड़ी चकौड़ी, इनकर से एक मुँहा बनाई दे। हमें से एक देखा, बाई से हलवाई बने के दे देहन, घरे में होटल खोल देहन। इनकर सबे के सेवा करत करत, दिन भर फरमाई पूरी करत करत हमार सुंदरता एकदम गलिवा बा। अपनो सब जने दिन भर चाप चाप पेट निकालत हन हौदी असस। यही बुढ़ाई जात जब ऐसे केहू बियहबो न करे। घरे में केहू जने कौनो काम का नाई हन, और एक जनी है दिन भर खाली पसरी रही। इनका ना खाली दिन भर उहे पसरे पसरे हमार मेकअप करत ही। केहू करत करत मर जाए, केहू सोए सोए और केहू खात खात मर जाए। इहाँ इतना काम करत ही, कौनो के देखाबो ना करा, चली मदद कई देई। और इनकर देखा दिन भर हमार मेकअप लेके पोतत रहत हिन। ई ना जानत हन लॉकडाउन लागबा, कतौ से मेकअप का सामान ना मिलत, बगले बियाह परा बाटे। तब अब छुछुआए मांगे ना तो दाग दे देबे, ले लिहू। पोती ना कुछ चुकाई ना आवा। द कहाँ जात हन इतना मेकअप पोती के। बगीचा में आम रखावे जाई तो इतना मेकअप लगा। इनकर देखा, हमार लिपस्टिक ये केथा बिदा लाई लिहू है? अरे मोरी माई, रचिक तो लिपस्टिक ले ले, बहुत पिराई लगा है। अच्छा लागत है कि खरीद ले ना, मोह बहुत चलत है। तोहरो जुहाई ले ले, या कुल हमार जुठार ना लेके पोती ना, अब हम लगाउब ना, हमार पैसा दे। और समोसा खात रहब, हमार जुठारा चाप लेबो, लिपस्टिक जुठार दे तो पैसा दे, हे ही दे दे बाबा। बढ़िया है, इनकर एक दिन लिपस्टिक लगा ले, छोल लिए रड़ऊ। का भरे, कैसे तोहने लड़त है? सबेरे ही कच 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 शुरू हो जात तोहन के काहे के? पुजवा के समझाइल हूँ, रोज रोज हमार लिपस्टिक चोरा लेथिन, जौन चुरई लेस ना, एक दिन लतवा से मारब, उनकर कुल भतवे निकल जाए, झोटवा ऊपर नचाए देबई। का करे हईन पूजा, तोहरे आँखी में हमहिन गड़ी हई। बड़ी वो आपन ना देख, तू दिन भर हुए तोहर फैशन केहू ना देखे। रचिक लिपस्टिक ले ले तब मार बहस कहीं ना हईन है। काल समझाई ले ही तोसे निकल हई हम। ए बहनी, तोहरे लिपस्टिक आग लग गई। हरदम दिन भर कच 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 फाने रहत हूँ। त कहीं कुछ और बात है, लिपस्टिक बिना झगड़ा करत है। रच के लिपस्टिक ले लेहस तो का भा? कैसे बहनी तोहर जीव निकरे? हमार जीव ऐसे निकले, जीव निकले, जीव निकले चाहे ना, आपन लिपस्टिक दे दे, आपन कौनो चीज ना देतिन, तब उनका ना बताऊ। आपन त ताय ताय कुल धरे हईन, सोचत हईन दुई दिन बियाह रह जाए तब निकालब, और हमार अबहीं से पोत ही ना आवत हईन चूना एस। बढ़िया आइन है। हाँ त ताय ताय ना धरी, ताय ताय ना धरी, तोहरे मारा बचे न पाए। बिना मेकअप के एको दिन रही पावत हूँ? बिना मेकअप के केहू तोहे देख ले ना, डेरा जाए मनई। दूसरे के कहत हूँ। इनका तो सुबेरे संझा उठतौ बैठतौ दुई लात दे। खाली खमचहिन बिदे तू सबे हबो की हो, और कौनो पूजा खुशी देखात है तोहे? हमें तो कबो खुशी देख नहीं सकतू। अब हाँ एक दिन बैठ ही जाई ना तो तोहार से के फाट जाए जौन दिन भर चिल्लात हूँ, ई दे दे, ऊ दे दे। तोहू कपारे पे चढ़ाया हो नहीं ना, एक दिन भोगबू। कपारे पे वो का चढ़ाई, कपारे तो तू चढ़ी हो, एको काम ना धंधा, ये दिन भर मेकअप तोहार केहू ना देखे। पूछ के ले चाहे ना, चट्टी नहीं सिखत हईन है कुकुरिया उ। अब बोलते ही मन देखा भगिन चप्पा से। मांग ले होतिन उनका लेके रहा त जना देती नहीं आपन चीज। उनका हरक लिवाज छुई जिन। ई सरकार से ना हमें एक ही शिकायत बा, पुनः तक बैठा हन है, और यही हमार से का जवन हार होता ना, कुल गड़बड़ाई जाता। सरकार से कई शिकायत बा, लॉकडाउन लगा दिए हम। आदमी के का? चले? इतना गाड़ी का आवाज आवता, मन बिगड़ जाएगा। चल, चलते, चालू बा? चालू। ई सरकार से ना हमें एक ही शिकायत बाटे, अपना तो लॉकडाउन लगाए देहन, और मनइन के का, आई आई खाली पसरे पसरे टीवी देखी, मोबाइल चलही, फरमाइही, ई बनवा, ऊ बनवा, पकौड़ी चकौड़ी, इनकर से एक मुँहा बनाई दे। हमें से एक देखा, बाई से हलवाई बने के दे देहन, घरे में होटल खोल देहन। दिनों रात इनकर सबे के सेवा कर कर फरमाई पूरा कर। चलो ना, रुक अम्मी, चुप रहो। इनकर सबे के सेवा करत करत, दिन भर फरमाई पूरी करत करत हमार सुंदरता एकदम गलिवा बा। अपनो सब जने दिन भर चाप चाप पेट निकालत हन हौदी असस। यही बुढ़ाई जात जब ऐसे केहू बियहबो न करे। आप कहे रहे तब ही शुरू में। चली, चालू बा? दिन भर काम कर कर परेशान हो जात है। एक दिन पसरी है ना, मेकअप करके दिन भर, एक तो लॉकडाउन में मिलता ही नहीं। केहू करत करत मर जाए, केहू सोए सोए और केहू खात खात मर जाए। इहाँ इतना काम करत है, कौनो के देखाबो ना करा, चली मदद कई देई। और इनकर देखा, दिन भर हमार मेकअप लेके पोतत रहत हिन। ई ना जानत है लॉकडाउन लाग बा, कतौ से मेकअप का सामान ना मिलत, बगले बियाह परा बाटे, तब अब छुछुआए मांगे ना तो दाग दे देबै, ले लिहू। पोती ना कुछ चुकाई ना आवे। द कहाँ जात है इतना मेकअप पोती के? बगैचा मा आम रखावे जाही त इतना मेकअप लगाई के, कन्नी कवने भूतन के देखाई ही। वही चुरैलिए धई देना, नचाए देत हई।